माई रे, माई रे, ई खिचड़िया दीदी के यहाँ लेके जाए के है, दियावा? हाँ, हमार बच्चा, ई जा अपने बड़की दीदी के दे आओ, ठीक है? हाँ, एक बोरा चाउर है, उर्द हुए, और नून ले लिहा रहिया में, ठीक है? हाँ, या आधा किलो वाला घी ले लिहा, ठीक है? ना तो एक पौवा, ठीक है, हमार बच्चा? आ कुल जा दे आओ, बिहान खिचड़ी हुए। ठीक बाटे माई, जाइत है आज दे आइब। अब बिहान खिचड़ी हुआ का, फिर जाए के अच्छा ना लागे दूसरे घर। तो लाव हई कुछ बांधे वाला, लाव मुँह बांध दी बोरियावा का, हई कौनो झोरा वाला में भर दे माई। हाँ, हमार बच्चा हला जल्दी जल्दी बांध उन के लइका जल्दी चल जा दादा, नाहीं तो राम जाना तीनों पतोहिया बवाल कइ दिहे, कहूँ देखनी है चौरा दिया, उड़दा दिया, तो खिचड़ी दिया, तो हमरे बिटियन के जनबे करे तोहरे सबके मेहरारू केतना देख देख जरत ही। माई रे, उन्हन कहाँ गए हई? ए बच्चा, तीनों मिली काइन कहाँ वही खेतवा कोरियन गई हैं, काइन का करे बताए के नाई गई हैं, जा देखन है, आ ओकरे बदिया नाई जानी तय। तब ठीक बाटे माई, पैसवा दे दे, और बाइकिया में पेट्रोल नाई रहा, पेट्रोल भरा ली, 200 के पेट्रोल लागी, और दे दे पैसा, मर मीठा लेउबा, लड़का वैसे कहिए मामा, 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 मामा करे लगिहें, तो कुछ तो लड़कासन लेके जाए के परी। माई पैसा दे दे 500-600 रुपया। ठीक है बच्चा, दे दी थे, टेंशन ना लिया, अब आराम से जायो लेके, ठीक है? का हो झिनकू के बप्पा, ई का हो दादा, एक बोरिया खदिहवा, आ चाउर, ई उरुद, का बात है, हाँ? का माजरा, कवन खिचड़ी यहाँ पकत है, ई कुल कहाँ जात है, बेचे जात हो का? नाहीं, नाहीं, हमारे जीजी बूढ़े के नैहरे से आए हो जान, हमारे जीजी खिचड़ी, बिहान खिचड़ी हुआ ना। ओ हो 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 हो, जब बूढ़ा जवान रही तब खिचड़िए ना, अब खिचड़ी आई बूढ़ा का, ऐसन होए ना सकत कि बूढ़ा के नैहरे से खिचड़ी आए हुए। यहाँ कौनो औरो बात खिचड़ी पकत है, जानी? का तोहर रुआका छेकत है, रुआका छेकत है, यहाँ जाता ही अपने दीदी के यहाँ खिचड़ी दियावे, जानी है? जा बनवारी बेटा, जा तू लइकन के बात ना सुनो, है ना, वैसे पिंगल बोलत ही। हे, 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 बूढ़ा, हे बनवारी, सपना में, सपने में न सोचा, उ चौरा उड़दा लइके जाए का, हाँ, नहीं तो काट लिए उहे गोड़वा, बताए देत है दुनू जन के, हाँ, जे दी हु के और जे ले जाए तेहू के, हाँ, सपने में न सोचा, बनवारी दहिजुर का पूत नहीं का, बहिन के यहाँ खिचड़ी लइके जाए के दे, तोहरे समय भई के हम नैहरा जाए के तोहरे जरती पर जाता दहिजुर का पुताऊ। तोहरे महतरिया के, हाँ, खिचड़ी उचड़ी लइके नाई जाए के बहिन, 10 दिन नाई बीता, अबहिन गई है चाउर वाउर लइके, हाँ, तुरंत खिचड़ी लइके जवैया है। जाए नाई हमर खिचड़ी उचड़ी लइके, ठीक है? हाँ, मने हो देखा दादा घर लुटाए देत हई, हमरे सब सेहजत सेहजत परेशान है, या बुढ़ंचा घर लुटाब लुटी है, लुटाब लुटी है दादा। हाँ बनवारी भैया, लइके जाओ ना, बता देत हई, हाँ, जेका इतना शौक लाग है ना, तेजा खुद दे आवे, ठीक है? हाँ, बड़की जीजी सही कहा थी, अब्बा बड़की जीजी कहूँ जाए कह दे, दवाई करवाए के बाइकी से, तो तोहरे गड़िया में पेट्रोल नाई रहा था, और दुनिया के तोहरे नक्शेबाजी करबा, और वहाँ जाग जाई, बहिनियन के घरा जाग जाई, बड़ा तोहरे टाइम निकल जात है, हैं? और ठंडियो नहीं लागत है। सही कहा थे दखनिया, सही कहा था रे, ई बनवारी भैया कम थोड़ी ना है ना, जैसे जैसे महतरिया कही वैसे वैसे तो करी है। हाँ? देखत है बेटवा, देखत है, ऐसे तोर मेहररुआ हमसे लड़ा थी, ऐसे लड़ा थी। मने बिटिया बेटारो के यहाँ नाई जाई खिचड़ी आए। अरे जैसे इन्हन के नैहरवा से खिचड़ी नाई आवत ना, आटत नाई, जुरत नाई, भीख मंगन के घर से, वैसे सोचत ही हमरा बिटिया के यहाँ खिचड़िया ना जाए। देखत है भैया, देखत है, ऐसे ते नाई रहत, तोर मेहररुआ हम्मे झनझना के धइ लियत ही। मारब टूट जात ही, तब भाग ली थे, जानी थे बूढ़ पुरनिया है, जीत नाई पाइब, किनरवा रही थे दादा तोरन मेहरारून से। का हो तोहन माई के ऊपर टूट पड़े हैं आय? मने माई अपने बिटियन के खिचड़ी ना दी, जब तक माई जियत ही तब तक दे दिए, तोहन के रहते पता नाई हमार बहिनिया आई है कि ना आई है, ठीक है? माई दादा जब तक रहतिन तब तक बिटिया बेटारक दियत लेतिन, ठीक है? और जब माई दादा नाई रहतिन तब बिटिया बेटारक घरे दुआरे नाई होतिन नैहरे, ठीक है? हाँ, तो जब तक माई जियत ही तब तक दी, ठीक है? तोहन कौन हो रोकी वाली है, कौन हो रोके वाली? ए दहिजरे के पूत, आज तोहरा बहुत बकतही निकलत है, हाँ? आज माई दाई बड़ा बकतही निकल गई जब माता या बहिनिया पे आए, हाँ? ऐसे हमहू जब अपन नैहरवा कूद दे दी थे तो तोहरा छऊ छई भर जाता दहिजरे के पूत, जोन केतना करत धरी थे, ठीक है? हाँ, नाई जाए के बाटे खिचड़ी फिचड़ी लेके, आग लागे, हाँ। अबहिन 10 दिन नाई बीता है, एक बोरिया चाउर कुल चीज लेके गई है, आटा पिसान है, अबहिन उन्हें खिचड़ी सूझा बाटे। कहती बुढ़ंचा दे देबू ना, आज ना मार बारह मंड छितरा जाई महतारी पूता के, तो कहू का कहत रही, ठीक है? हाँ, बड़की जीजी लइके जाए ना दिहू, ठीक है? मने हो देखा दादा, हमरे सब घरे दुआरे नाई रहब, ये बुढ़ंचा घर दुआर लुटाए दिहे, लुटाए दिहे, ठीक है? हाँ, बहुत यहाँ बौराई गए हैं बुढ़ंचा, बिटिया, हाय, हाय बिटिया, हाय बिटिया। बिटिया के आगे पतुआ अतुआ कौनो अता पता नाई है। करे भीख मंगियन के बिटिया लोग, सोचत है बोले ना परे, बोले ना परे, जैसे तोहन के नैहरवा से ना एक कोइछा चाउर आवत, वैसे सोचत हमरे बिटिया के यहाँ ना जाए भैंसिए, यहाँ ढौला खवाए, हाँ? दियब तो का कइ लेबे, दियब तो अपने बिटियन के। हाँ, मने हो देखा दादा, खेत बारी घर दुआर हमार, मलकिन हम माई लोग, हमरे जीते मलकिन बनी हई, हैं, मलकाना करत हई। हाँ, थे बुढ़ंचा वगैरह आज खिचड़ी चल गया बिटिया के यहाँ, तोहे तो जाने भगवान घरे ऊ रामायण होई, ऊ रामायण होई ना कि क्या बचाए नहीं पाई। हाँ, आज महाभारत होई, आज झंडी गाड़ब झंडी, जाने बुढ़ंचा। बहुत बहुत तू बलबलाई गहू, हाँ, बहुत बलबलाई गहू दादा। मने हमरे सब घरे दुआरे ना रही तो चिप्पे चिप्पे भेज दे होती, अब्बे ना पकड़ ले होई तो कहती नाई कि हाँ नैहरा बिटिया के खिचड़ी भेजे के बाटे है, नाव नाई लेती।